अरे देखी जतना दाई वतना खुल्ला लागत बा, राजा जाड़ा में रजाई रसगुल्ला लागत बा, हे राजा जाड़ा में रजाई रसगुल्ला लागत बा। हे अम्मा, सुन रे। हाँ, का सुनी? ऊ हम यह कहित है ना अम्मा कि जाई अपन मेहररुआ लिया लाई, चला जाई हमहीं अम्मा। अरे चपरहउ, तू बहुरान बाट्यो, मने दोंगे के राही लावे क पतोह का, और दोंगाने तै जाबे रे। अरे वहाँ के मनइये का कहिहैं, और वहाँ के छोड़ो, यहीं के मनइये मेहररुआ कुल का कहिहैं, कहिहैं कि मने बताओ तना मेहरा। अरे कुल मा बेइज्जती होत है, जो मरद अपने चला जात है, अपन मेहरारू आने दोंगे के राही। बियाह थोहे गए रहे हो, तब बढ़िया बजना बजाना के साथे लाए रहे हो। अब दोंग वोंग आने परिवार के मनई जात है, जैसे छोटका बेटउआ चला जाए, जेठऊ चला जाए, बुढ़ऊ चला जाए, ई कुल मेर होत है, अपने नाहीं जाते। का रे अम्मा, मेहरारू हमार, और हम आने चला जाब तो बड़ा गलती होइ जाई। देख अम्मा, ई कुल ऐसे कब तक चली? हमार परिवार हुआ, हम अपने आने जाब। नहीं, रहे दो, छोटके बेटवा से कहे है, वह जाई लिया लाई भौजाई अपन। नाक ना कटाओ हमार, तू अपना आने जाबो, हमार नाक पूँछ कट जाई, सब ये कहिहैं दादा ये सब लबान रान के बेटवा कि अपन दोंग आने अपने चला गए। अरे अम्मा, कैसे कह दिहैं गाँव में मेहरारू रे, मने आपन मेहरारू आने जाब कहूँ दूसरे करिए, एक दाईं यहाँ ही बोले है, बतुआए है, अब दोहरौनी लाम कौन बुराई है? देख अम्मा, सौ के सीधी बात, ई कुल हमसे ना हो पाई। हम जाइत है अपन मेहरारू लिया के लाए, वैसे कब तक चली कि चाहे दूसर केउ आने, काहे छोटका आने जाए, छोटका जब बियाह गौन होई अपन मेहरारू आने उ जाई। अरे तू लबलबान होबो हो, जौन टेम्पुइया खरीदे है, सोचत होबो जाई ससुरारी देखाई सबका कि देखो हमरे टेम्पू ले उठा। जा अम्मा, तोर दिमाग तो और हमार कहे मतलब है, अपन मेहरारू अपना आने जाए, दूसर केउ काहे जाए? हम जात है लिया के लेके आए थे संझा भरे में। गजब का नक कटाई पैदा भय रहा, मने कस लबलबात है मेहरारू लावे कती आपन। ए अम्मा सुन, जात है हम आने, देखे टेंशन वेंशन ना लिहे था, नहीं संझक मेहरारू लेके लौटी तब तक कह दे हमार मूड़ पिरात है। जानत है अम्मा, अब नया जमाना है, अब तोहन का जमाना नाई है। अब के जमाना में देखो अपना सब जात है आने वाने। तू ही वाल तो जमाना बदलत जात है। हाँ, तो अब उ जमाना उड़ी गए, देवर जाए, जेठ जाए, ससुर जाए, आपन परिवार, आपन मेहरारू, जेका राखे क, जैसे भा है, ते जाए आने। ऐसन संसार में बहुत होत रे अम्मा, कौनो नाम मनई हम नाई है, नहीं तो हम ही दोषी जान जा। और ज्यादा सोचे उचे ना, नहीं तोर मूड़ पिराई। दहिजरू, ना हमरे मुड़ो के चिंता है कि हम मुड़वा ना पिराए। जात है लबलबान आने मेहरारू, लाज शरम खोल के पी लिया। ए, ई तो बुढ़िया हमरे बहनवे बैठी मिलल। अम्मा नमस्ते। आओ, आओ दामाद जी, आओ। जियो, सुखी रहो, आओ। आओ, आओ भैया, चलो कुर्सी पे बैठो। अरे अम्मा, थोड़ा हम जल्दी में बाटी, हाँ? कह दो फटाक से तैयार हुआ। कहो भैया, अरे दामाद होई के तू का करे चला आयो आने? अजीब बात करा जात है, बियाहवा हमसे करा गया तो हम ना आने आए, तब के तीसरा आने आई? अरे हमार कहे के मतलब है दामाद राव ना, कि जैसे अपना ना ई दोंग वोंग के राही, अरे केहू घर में और परिवार रहते चला उठा भैया, नाई फावत। चार मनई हमरे गाँव देखिहैं मेहरारू लोग का कहिहैं। अरे का कहिहैं, यह गाँव के रीति रिवाज यह है कि दूसरे के साथे मेहरारू बिटिया चली जाए। यह बात ऐसे घरे अम्मा कही है तो उन्हें समझाएन। अब यहाँ आप कहत हो। अरे अम्मा, अब जुग जमाना बदल चुका है, ठीक है, अब आपन आदमी आवत है कुल में। बड़ा भाई, छोट भाई, कल काम एक दाईं, दुई दाईं आना ही, ओकर बाद ताना मारे लागे कि जाइत है तोहरे ससुरारी में इज्जत नाई होत है, जाइत है तोहरे ससुरारी में ऐसन, तोहरे ससुरारी में ऐसन। ऐसे अच्छा भैया अपने आओ जाओ। चलो अच्छा ठीक है भैया। ए बिट्टिक भौजी, बिट्टिक भौजी हो, अरे दामाद राम आए, पानी वानी लाओ। पा लागी भौजी। सुखी रहो नंदोई, और कहा हाल चाल? सब बढ़िया है, अपन सुनाओ। हाय पनिया पिया जा, हमार ठीक है। ए पतोहिया, बिट्टी का तनी तैयार वैयार कइ देतो जा। ठीक है अम्मा, ठीक है। बस तैयार हम का, बार बार झाड़ बांध दिया ना, वो सड़िया पहिने थी जाए, पिना उना लगाई दी। हाँ, तनी सौकेरे ले जाइए कहीं ना। तनी जल्दी किहो भौजी। हाँ, हाँ, अब पनिया पिया जा, सब सामान धरा दी था। अब जान ले तैयार है, वो पिना उना लगाई दी। और भैया बताओ, तार अम्मा उम्मा अच्छे हैं? हाँ, सब बढ़िया है। पनिया पी ले भैया। हाँ, उहे देखी था। ई देसी चीनी हुआ, घर के बनल। ये भैया, ये तो पहली बाजी तोहरे मुँह से सुनी था, घर हूँ चीनी बना था। अरे हम जानी के जाने, हम आपसे पूछी था अम्मा, आप हमसे पूछत हो। नहीं भैया, इतना अमीर नाई है, घरिया नाई चीनी उनी बनावे वाली मशीन वशीन है। पी लो पनिया बाबू। चम्मच चम्मच हुआ तो पकड़ मस्काई ली तोहिस, फाँका मारी की तो हाथ हस। चार फाँकम खतम कर दे भैया। अब के जमाना में के चीनी पानी दई के पियावत होई? तब हमरे सक्का भई कि केन घर के बनल हुए, तो सोचे हुए लाओ, दई दी मुकराई ले। अरे भैया, अबहीं हमरे गाँव में चीनिये पानी चलत है। सारे कौन गाँव हुए? अच्छा अम्मा, ठीक है, हम पीतू था पनिया, जाओ कह दो झट से तैयार हुए, दियरे करत ही हुए। अबहीं जब हम घरे पहुँचब तो छोटका भाईवा टेम्पुइया लइके जाई, चार बोरा सीमेंट लावे के बा। सिरमिट का होई बाबू? अरे वही एक ठो चौकी बनवाई था कोनवा बैठका, वह पलस्तर करावे के, पेड़ के नीचे बनवाई था चबूतरा, वही नीचे छाहइयो है हमरे गाँव मनई मनई। बढ़िया व्यवस्था करत हो, गर्मी महिया वहीं जुड़ा है बैठ के। हाँ, तो अम्मा तनी कहो देर ना करें, अभी तक निकरी ना, कौन तैयारी करत ही? अरे पतोहिया कह दे हाली तैयार हो रे। आवत ही, आवत ही बाबू, वाह, आवत ही कुल। अरे चलो चलो, अब देर ना करो। अरे हमार भैया, अरे हमार भौजी, अरे हमार माई रे। ये बहुत जल्द आए हैं, इनका बहन विदा होए लागली तो घंटा भर भेंटा ना अपने बहन से। अरे तो भेंटे कौनो ऊ होत है, तू पकड़ी मारी नेवते डारत ही सबका नाव ले ले। हाँ तो चुपाई मार के टेम्पू में बैठा बैठा रहो, जाने जैसे तोहरे बहन भेंट के जाली वैसे हमहू भेंट के जाब। अरे हमार भैया, हे अम्मा, हम बहुत मौज कियन रे, अब जाब तो कसर निकरी। भौजी, हे भौजी, अब हम वहाँ जाब तो अम्मा वहाँ भौजी बने के परी। हाँ तो बहनी, यहाँ जैसे हम तोहार भौजी रहन, कुल निबाहत हई करत हई, वैसे तू वहाँ का भौजी रहबू तो तू वहीं निबाह करे हमरे घर। अरे हमार भैया रे, हम बहुत रुपया पैसा कुल देत रहे, खात रहन मौज से। चलो बहनी ना, रो ना, फिर आने लेब दिन धाई देबा, चलाई बाने, चली आयो। अरे मने अब घूम घूम यह करबो का? हम तो लइ जाइत कि अब रहिया अपने घरे दोंगे कराही जाती, तो फिर तू आने चलाइबो? तू हरदम लाओ, हम आने आई। देख लो अम्मा, बनावटी सोच बना रहे, ऐसे राही भर लड़ जाइए। अरे अब का मने राही भर लड़त जाब? अरे हे साले साहब, एक दाईं ने हजार दाईं, कऊ दाईं कहबे रहन तोसे, मने सुने रहो कि घटक सुन्न होई गए रहो, समनो मनो ऊपर खूब नीक से बनाए हो ना, एक एक ठो रहियम गिरत जाए तो घर छुच्छे पहुंची। अरे सब बढ़िया से बान्हा है, अब घबराओ ना, चुंबक का फेविकोल एक जोड़ है, नाई गिरी एक्को। तो अब हमरे चुंबको कहो आवे बैठे, और कहि दियो हमरे बगलिया बैठा, अगमा वही किनरवा सीट है, आपन पर्सनल हुए गाड़ी, अपने गाड़ी में चलाए आगे बैठ के, और वो हमें डकचा उकचा दिया हो, बर्तन सरतन गांजा है पिछवा। जा बहिनी ना, जाओ आगे बैठ जाओ। जान पड़ता केतना वीआईपी गाड़ी लेके आगे बैठ जाई। अरे आपन पर्सनल टेम्पू हो केहू खाए। जा बहिनी जा, बैठ जा, छुअल छुअल हरदम नाई बोले के चाही, कब्बो नीको से बोल दिया करो, मरद हुए तहार। जा बच्ची जा, बैठ जाओ। जान पड़ता जैसे वो अपना नीक से बोला ना, जैसे बोला ना तब का करी, जे जैसे बोला तैसे तैसे बोली था। अरे आओ यार। अरे हमार भैया रे, भैया हो जैसे पहुँचब तैसे बिहाने परो में आ जाए वहाँ। अरे फिर शुरू कर दिहू। अरे हमार भौजी चली था, ए अम्मा हम चली था। अरे भैया कुछ ना मिला रे, यह इतना सामान दी है दोंगे कराही। सिगार घट्टा वो ना दी, सोचे रहन सिगार घट्टा दी है, ना बड़का टंकरवा दी। अरे अम्मा, जौन मिला तौन मिले दे, पतोहिया तो नीक पाहे, कई दिन दिहल उहल सामान केहू के घर में चलत है। अरे नाही भैया, वो अपने खड़हरिया बहू के और चंकलवा के, वो पम्मिया माई के पतोहिया तो ऐसा बड़ा सामान है। अरे भैया, अब कहबे तो कहबो कि कहत ही। अरे तीन तीन पतोह दोंगे कराही अपने गाँव में उतरी हैं, ओ सामान, ओ सामान, मारे सामान के, अरे घरा पाट उठा है। और तू हमरे देखो, और कान का दुई बोरा बोरवा में भर भर दे दी। उठाए रहन अम्मा ना, हल्लुक रहा रे। ए, तब वह चूरा भूजा दे दिए भैया। अरे जाए दे अम्मा, वो बहने बरसार मा वो कुल रहता है, का करबे तब, हैं? अब काहे दायित्व से कही, तो का पतोहिया नीक मिलल बा, चाहे सामान वामान मिले नीक चाहे ना। हाँ बाबू, अब ऐसे जान लो वही संतोष है, वो पतोहिया हाथे आए। तो अम्मा उहे हाथे वही चाही, सामान वामान तो टूटे फूटे जात है सरे कुले। अच्छा जाओ अब दोनों परानी घर में, हम ढरकावन चढ़ा के आई थे। ए हो शीतला माई, दादा सामान देख के तो जीव टूट गया, सोचे रहन दुनिया भर आई। ए, ए, अरे चलो हो घरम। अरे काव चली काव ना चली, दिमाग तो तहार अम्मा खराब करी, इतना बात सुनाई। कहन काहे मेरे नैहर के मनइन का कुछ कहे लागे तो हमरे बहुत खलत है। सोना ये सब आपन बिटियो दिए, ऊपर से सामानो दिए। जहाँ से आ है वहाँ हमार घर एकदम छूछ होई गए। ये जो हमारा माँ आधी रोटी खाइया ना, ये बा अम्मा मोहइया। अरे चलो यार, तुहाँ अम्मा इतना नीक जाने ली तो जात ना जनाओ अम्मा से। अरे तो कहाँ अम्मा से कही थे, तुमसे कही थे। हाँ, तो ऐसे हमसे कही का मन का भार हल्का कर लिया करो, हम सुन लिया करी बस। बस जौन तुमसे कही जाके बता दिया करो। अरे बौरा है, बता के बवाल बढ़ाई बा। हम जौन कहे लू पेटे में धरे रही था, ताला लगा ली था मुँह। समझ जानो हमार बात बैंक के अंदर रहा था। अच्छा अब चलो ई ना ये बम्मा ये कहीं अभी तक ही खड़िया हो हमरे पतोहिया। चलो, कौन मुँह लेके हम जाए अंदर? दिल तो वैसे टूट गया। इतना कुल सामान दिया और कहती कि कुछ ले ले नहीं हो। अच्छा और कुछ ले होते हो, एकर दुगना तिगुना तो कहाँ धइ के लौते हो? गड़िया तो ना भेजवाए रही चार ठो। महतारी बाप दे के उछिन्न हो या, लेवा वालन का कमे देखा था। अरे यार चल ई घर हम अब्बा अम्मा आवत ही। वह देखो वह आवत ही। चलो। हाँ। अम्मा, ला रे, दैया बहनवा सबके यहाँ। लाओ झट झट दे दे, दैया ही ना तो सही बात है, लसिया उसिया जाई, वही में चूटी उटी कुल परिहाँ। दे उठी छुट्टे मिला रही। अरे मने लाज शरम घोर के पी लिए रहो, दोंगे कराही अपन मेहरारू खुदे आने चला गए रहो तुम। और बहनो जाबो तू ही गाँव भर में दिया, अपने मेहरारू लाए के अपने के बहना सिन्नी बांटा था, पाहुर बांटा था। तो का भे रे अम्मा, मेहरारू हमार हुए, बैना सिन्नी पाहुर हम बांट दे तो कौन बेइज्जती हो जाई? लाओ, हऊ मिठैया दे दे, लड्डुइया, बतासवा, और लइयावा दे दे, वही कठरो में जहाँ जहाँ कहू तहाँ तहाँ दे आई। केकरे केकरे घरे देबे अम्मा? खबरदार से, एक दाई बेइज्जती कराए हो, अब हमार बेइज्जती फिर से ना कराए। अब छोटका लड़का आई, वो बैना लेके जाए कुलवर। ए छोटका, छोटका रे, छोटका। का अम्मा? अरे हई बैना दियत हई, और जहाँ जहाँ दिए तेकरे तेकरे के यहाँ दे के चला। लइ जाओ बाबू, तब तू ही, हम तो लइ जाबे रहन अम्मा, हमर वक्त ही। तब तू का लेके जाबो बौरान हो, आपन मेहरारू लाहो, आपन बैना अपने खुदे बटबो। तो जाओ बाबू, बाँटि आओ तू ही। सुन बाबू, जैसन जे हम्मे दिहे है, तैसन तेका हम दियब। जेकरे घर से ढेर मिला, तेकरे घरे ढेर देब, जेकरे घर से थोर मिला, तेकरे घरे थोर देब। हऊ जौन मोटका है बड़की जिज्जी, उन्हें तनी सैगर दइ दिहो, काहे से कि वो जब अपने बड़कुआ के दुअंग लाए रही, तो हमें बढ़िया सुन्नर दुई बतासा, चार लड्डू, बढ़िया सुन्नर कचाकेदार लइया दिहे रही ढेर, चार रोज भूज के खाए रहन। बरु दखिनहा ललका सुतारे दिहे नाहीं हमें। ई का रे अम्मा, ई दुई अखियाही कइके बैना देबे ही घर ही मा? मने बौरान है का, हम लुटाई? एक तो बड़ा ढेर है लइ लेही, और दूसरे चली एक एक घर गाँज दी, नाक कट जाए हमार। हम जैसे जे दिहे बा तैसे तेका दिया। लाओ अच्छा, मुसीबत का खटिया तो हमरे ऊपर तक खड़ी करत है, कैसे केका पकड़ाइब, केका ना पकड़ाइब। अरे बौरावा सुन, पहले निरहू खानदानन का दई के खतम करी, ओकर बाद तो दूसरे खानदानन का नाव ली। लाओ अच्छा, धरो, दई आई। भौजी, हेलो, हई बैना ले लो। ई कैसन बैना भैया? अरे, उ हमार भौजी दुअंग के राही आई ना, दुअंग आहा कलिया। अच्छा, हाँ, तोहरे अम्मा कहत रही पतोहिया के दुअंग लावे खाए, तो कलिया है, हम तो जानी अभी 4 रोज बाद आई दुअंग। नहीं भौजी, कलिया आई गा। हेलो, ले लो अपन वाला। अब भैया, कवन हमार हुए, कौन केकर हुए, कैसे जानब? एक ठो में तो ऊपरा पन्नियो धरा हल गट्टे से कुछ। उहे हुए बड़की भौजी तहार, अम्मा कहे रही। हेलो भौजी। हमारे अम्मा लड्डू यो है पन्निया। ओ पहन आई पन्नी है भैया। अब भौजी जैसन अम्मा दिए ही तैसन तेकरे यहाँ दिए था। जाई था और जगही। जाओ भैया, जाओ, जाओ। अरे हमारे यहाँ तो चार चार लड्डू पन्नी मलगट्टे से, कान के खाली बतासा जात है और नीचे लइया। चलो बाबू, हम्मे दिही सैगर का करे खाए। हाँ, उनका बेटउआ कहता जैसन जेका दिहे ही तैसन तेका बाँटी था भौजी। न जानी कैसे दुई मेर कह पावत ही। हम्मे का, हमरे यहाँ दिही सैगर, दूसरे से का लेना देना। बैना लइ लियो, बैना। कैसन बैना भैया? तोहरे लड़का वड़का भा का? अरे नाही भौजी, हमरे भाभी दुअंग के राही आए कलिया। हेलो, हई बैनवा लइ लियो, अम्मा दिही हैं। लियो भौजी। ये भैया, यही लइया चुरोब बतासा खाली छितरावा है, लड्डू वड्डू ना आ रहा। अब भौजी जैसन अम्मा दिहे रही, तैसन हम अपन तहाँ तहाँ दइ दिया। एकर मतलब भैया? अम्मा जैसन पकड़ाई तैसन हम सबका पकड़ा के चला आए। तो एकर मतलब? अब भौजी हम मतलब मतलब नाहीं समझ पाई था, अम्मा हम्मे जैसे दिहे रही जैसे हम दइ दिहन कुलवर। जात है भौजी, औरो घरे दिया खाए। देखियो केतना होशियार है, तिखाड़ तिखाड़ पूछी था कि मने के जाने दुई अखियाही करे हो, दुई मेर कहूँ दिए हुआ, तो के न बा लड़कवा बताए दिए कि हाँ सबके में लड्डू खाजा बतासा कुल रहा, तोहरे में खाली बतासा है और चूरा। तवन नहीं है कबूला। बताओ, ले है लइया दई दी चूरा, वही के ऊपर बतासा छितराई दी। न लड्डू, न सड्डू, न कुछ न कहो। बैना ले लो, बैना। केका बुलाया भैया? आओ, आओ भौजी, तोहरे घर के अलंग ठाड़ है तो केका बुलाई भाई, बैना ले लो, अम्मा दिही हैं, हमार भाभी दुअंग के राही आई हैं कलिया। अच्छा भैया, अच्छा लाओ, लाओ। लियो भौजी। अरे लइया चूरा, ऊपर से बतासा, फिर पन्नी में लड्डू, बालू स्याही। ए भैया, बड़ा करारा बैना है। अब भौजी, जैसा अम्मा दी ना, तैसा सबके यहाँ दई दिहन। केकरे केकरे सबके ऐसे पन्नी दी है ऊपर से, बैना के ऊपर? ना, कहूँ कहूँ ना दे रही, कहूँ कहूँ दे रही। अच्छा, हम भौजी चली था ना, औरो घरे दिया खाए। जाओ भैया, जाओ। हाँ, काहे नहीं दिया खाए? देख तो भैया सबके किहाँ। जाओ, दे दियो। हम सबके घर से का लेना देना, पूछ परेन, बतावा नाहीं चाहिन, तो किया चला तिखाड़ है। हम्मे दिए ही सैगर, दूसरे से का मतलब? ये दुल्हनिया, अभी नई नवेली आयु, भले दुअंग के राही आयु दुहरौनी, चाहे जतना के बोलावे ला कोशिश करिए गाँव गड़ी मेहरारू, अभी केहू से बोले वोले ना। ठीक है मम्मी, चाहे नई का पुरान, का करे केहू से बोले जा। अरे हे अइया, अरे ई का हो दखिनहा, अरे मने तहार आदत बहुत खराब बा, न खोखियो न खेखारियो। कुछ दुल्हनिया के अपने सिखाई थे, समझाई थे, अभी नई नवेली आही, दुअंग के राही, तो ऐसे केहू घरे आके ऐसे पीछे खड़ी होए जाए के चाही। अरे भली बा तनी जबान ही दे दिए हो, तू चाहे पहलवे खनकाए दे, तू चाहे चुड़ियवे बजाए दे, तू जान तो जाए कि केहू हुए। ऐसे आप रूपी ना केहू घरे डरिया के चाही। अरे तो का तहार लूट लिया नैया? अरे भाई पकड़ो अपन बैना। अरे ई का हो, काहे बैनवा लौटावे तू लायो? मने ई का बात परा हो? मने कवन मेहरारू एतना नीचता देखाई है? अरे दादा हम धई दी थे ही। ई का हो? अरे मने तोरे लइया चूरा बतासा नाई सरका। सोचे तो यह रह्यू, तोहरे लिए सोना है, हमरे लिए नाई सोना है। यही तू दुई अखियाही चार अखियाही करत गाँव में माहिया। सबके घरे का बोला ढूढ़ी रिया, बालूस्याही रिया, खाजा रिया, बतासा रिया, लड्डू रिया, पन्नी में कई कई ऊपर से। हम वैसे झबिया माहिया लाई चूरा के ऊपर बतासा छितरा के दे दिहू है। अरे दादा, तोहरे यस तो केहू ना कह पाई कि केहू के लौटा रहे। और रही बात, जैसा हमें दिया है तैसा पाइबू। और ये हमा कहे वाली कोनो बतिये नाहीं रहा, जैसन जे दिया था तैसन ते पावत हो, तो जैसन जेकरे किहाँ दिए हो तैसन ते तोहरे किहाँ भेजवाई, तो का काहे चली आओ तू? कहा गा कि लाओ चली चाची के पतोहिया देखि आई, दोंगे कराही आई। तो यार दखिनहिया तो सबसे पहिले पहुँची बा। अरे अब पहुँची हैं कि लाही बाई ना लौटारे? अरे ये तो दखिनहिया का करे लौटारे उतारे चली, अरे लौटावा के नाई चाही। हमारो दादा जौन मेर का काम करती दखिनहिया, सुनो तो। हाँ। अच्छा बड़की जीजी, ललका जीजी, ये बताओ कि तोहरे लोग के सथवा करे होती हैं पैसा, तो तोहरे लोग के नाई खलत? मने बताओ, वही एक्का पटीदारी, वही एक्का घर होई हो, तोहरे लगे नीलही पन्नी मा लड्डू, ढोड़ी का बोला खाजा बतासा जौन कुछ होत परोछा, और ललका जीजी करिया पन्नी मा। अब दादा, हम खाली लइया, चूरा, बतासा छितराए रहे, हम लइया जादी खाए जानत ही नहीं कि हमरे ढीढ़ा इतना लम्बा है, कि हाँ, नाई खाई ली। अब देखत हो मोटका ललका, जैसन जे दिहे है, तैसन तेकरे यहाँ हम दिहन है। ई तो बात गलत है काकी, जैसन जे दिहे रहत है, तैसन नाई तेकरे यहाँ दियते। ते ई सोचत है कि चलो दादा, हमरे वंशे ले भरा पूरा आया है, तो ला हम अपन नाव लूट ली कि देखो तोहरे यहाँ से नीक हमरे यहाँ से बहना आया है। जानियो, तो वैसे अपन मान लिया लइये चूरब बतासा कहियो दिहे हो दखिनहिया, तो तू तनिक नीक नेउर दिहे होती तो तोहरे नाव हुअत कि देखो उनके आया है तो दिही। अरे मने अब खड़े खड़े हमरा ही दोष लगावत हो, तोहरे लोग न समझावे के चाही कि इतना ये कैसे घोर नीचता करी कि चली आई बहना लौटा, मने हमार पतुआ का कहत हुई कि निहाय मेहरारू ही है गाँव का। तहार पतोहिया तुहे कहत हुई निहाय सासी हमार। बतिया तो सही है काकी, तू गलती किहो है, ऐसा नाई करे के रहा तुहे। अच्छा, ये बहुत नीक करे ही, जौन बहनवा लौटावे लेके चली आई, ये नीक ओर से लागत हो तोहरे लोग, इन्हें नाई समझाए पावत हो कि ये गलत किही कि नाई। अरे तो अब दखिनहिया ही कुल कत्ती सन्नाम ही, गलती तो दखिनहियो की ही से, ऐसा नाई करे के चाही। अच्छा जीजी, हम ही सन्नाम है। काहे नहीं, मने तुहे कौन जरूरी है, लइके कौन जरूरी है आवे का? अरे तोहरे खलत रहा वैसे कह दे होतिउ। अब चलो तुहे चाही लड्डू तो हमरे पूरा भी वैसे धरा है, चलो दे दी। हाँ, हमरे वैसे खाली जिनको अब खाए है, पूरा धरा है। मनाई चाही, हमारे झौंसा है। देखो भाई, एका चाहे तोहरे लोग का नीक लगे, चाहे बेकार लगे, एक चरम दुई दलियो ना हो, अपने सब है जनी आपस में देवरान जेठान, अपने ही घर का वाली करबू। अरे काकी, तो तुहू अपन आदत सुधार लियो, ये हमें का ना करेउ गाँव में घर ही में। तू का जानत रहो बात ना फूटी। देखो भाई, हमें सुधारे सुधारे वाली बात ना करे हम। हम तो ई बात अपने पतोहियो के समझाई। हमरे घरे जैसा नात बात आवत है, तैसा पानी पियाइत है। भेली चीनी देवे लायक आवत है तो भेली चीनी दीत है, बिस्कुट देवे लायक आवत है तो बिस्कुट दीत है, मिठाई देवे लायक आवत है तो मिठाई दीत है। हो देखो हो जीजी, क्वालिटी देखी के पानी पियावेली। तब का मने क्वालिटी ना देखी हो? अरे या चुपाई मारे रहो दादा, दुल्हनियों कचाई गए होई कि कौन कौन मेर मेहरारू जुट गई और कौन मेर हमरे सास हुई। सही बात कहा थी दखिनहिया। हाँ, अभी नई नई बा, चुपाई मारे ही पुरान हो तो जवाब देतु हो। अरे तो जब जवाब देही के परी, उहो बौरानी होई दादा, कौन मेरे गाँव मेहरारू ही। मने हम क्वालिटी नहीं देखी, हमरे घरे नतौनी आवत है ब्याह गौना, तौन हम जे देखी थे 200 साड़ी लायक है तो 200 का साड़ी दे दी थे तेकरे के, और जेका देखी थे कि 1000 लायक है, तेका 1000 रुपए की साड़ी दी थे तेकरे बिटिया के ब्याह। जा दादा, ना तो बात दुई मेर का करत ही छिनगा चलत ही। काहे ना, ना तो बताओ दुई मेर करी। अपने लड़िका का हम मूड़न ठाने रहन, ऐसन ऐसन लत्ता गिरा रहा मूड़ने मा कि हम अपने नाती के पहिनायन नाई। और जहाँ से नीक आए रहा, जहाँ हमार नाती साल 2 साल पहिनीस, तहाँ हम नीक दीत है। दलिद्दरवे नतवे ऐसन काग मिला है कि दई दिया तहाँ ऐसन उखमज उठाए के कि ओका घर मा कोना सेवो। तो चली हम उन्हें नीक नीक दी, वो हमरे घरे चाहे जो उठा के दे दी, हम उन्हें चली नीक चीज दी। चलो भैया, कोनो बात ना है, कहूँ कहूँ बतिया तू नीक कहत हो। हमहू दादा एक दाईं झिनकुआ के अपने मूड़न ठाने रहन ददाई। अरे काकी कनवा पकड़ी उठी बैठी गन। हाँ, तब ऐसे जब मुड़ो परत है, तो ऐसे करे के परत है। युवा समाज, समाज में देख के चले के परत है कि केकरे साथे कैसे चली। हाँ, बस तू जैसन पाई तैसे बहन वही घर ही माँ तिरखिया ही कह दिहू। अरे चलो अच्छा, कोनो बात ना है, हम अपन गलती मानित है कि हाँ, हमार गलती रहा। जब हमरे घर से सुतारे बहना आए रहा, तो हमें सुतारे तुम्हें दिए के रहा, तो हमें चूरा भूजा पर चाटू बतासा छितरा के एक दाईं दिए रहू, तो हम सुतार तुम्हें दी, तो तू ऐसे खिसिया जातू कि दादा हम कैसे दिए रहने, बेचारो कैसे दी। तो अब हमें सबक मिल गए, गाँव गढ़ी में बहना दियो तो सबका बरोबर दियो। तब और का काकी, उ बियाहे गौने कपड़ा लत्ता भाड़ भड़सार, हेन तेन लालटेन जौन कुल दिए लिए रहत हो, ओकर बात छोड़ो, ई गाँव गढ़ी समाज का बात है। आईना बाईना खाए पिए वाले चीज बरोबर देक चाही। अरे अब का बरोबर, जेकरे दुई परिवार रही है, तेका 20 लड्डू दे देब का, तेका चार देब। यह तरीके से करब तो बिकाए जाब। अरे काकी, उ नाई, मने बात कही जात है। जाओ भाई, रिसियाओ ना, हमसे गलती होई गा, माफी मांगी था, बल लड्डू खाजा बतासा ढूढ़ी जौन कुछ होत है, बात है का, तोहरे घरे हम अपना लइका आई। नहीं या, धइलो दादा, नहीं चाही, नहीं चाही। अरे, रिसही ना परो, गाँव समाज का बात है, तू हमसे रिसिया जो हम तुमसे तो ऐसे दुनिया चली भाई। हे दखिनहिया, बूढ़ पुरनिया है, केतना तर होई गई, तो ते काहे नहीं अपने आदत से बाज आवत ही रे? चुपाई मारे रहो, लइका इहाँ लई है। तब और का? चलो अच्छा, बड़की जीजी, ललका जीजी कहा थे तो लई लिया, लेकिन मना ना आए रहा लिया। इनका मने नहीं रहा लिया। चलिए, और लइका यहाँ तक कि मने सुतारे दिया अच्छे यहाँ चक्कर। यह दखिनहिया का आदत नहीं नीक लागत भैया लोग, बहनी लोग। चलो अच्छा, बिहान मुलाकात होई, ढेर जोरे बोलब तो सुन ली। हाँ, तो हम काकी छोड़, हम इस लड़ाई लागे। हे जीजी, अरे आज नाई हमरे लोग पूछा गए कि केकर एक्टिंग सबसे अच्छा लाग। हाँ रे, दखिनहिया सही कहे। आज के वीडियो में सबसे बढ़िया केकर एक्टिंग रहा, के बढ़िया नाटक कइलिस? यही दखिनहा के रहा होई। कहो दखिनहा, तोहरे एक्टिंग सबका नीक लाग होई। अरे जिज्जी, अस काहे कहत हू, सभै मेहनत करत हौ। जिज्जी, पहिलवा हम कह दी कि तोहरा सबका पसंद आए होई आज का कलाकारी। रोज हमार भैया लोग, बहनी लोग, केहू न केहू का मेहनत सबसे ढेर रहत है कि जे मजा लावत है। अब नई नई कहानी के साथ रोज मुलाकात होई। हाँ, बिहान के वीडियो में बतावा जाए केकर एक्टिंग सबसे अच्छा है, के बढ़िया रोल कइलिस, के बढ़िया कलाकारी देखाइस। अब आप लोग का साथ बना रही तो यह चैनल पे जिंदगी भर वीडियो आई, जहले जिया जाई सब है। बशर्ते इतना फर्क रही कि देखे वाले बुढ़ा जाइए, हमरे लोग लागत है ऐसे जवान ही रहब। हे दखिनैया, अब चली, अगले कहानी तैयारी करे खाए। हाँ जिज्जी, चलो, हमरे लोग का कहाँ आराम है, लेकिन अपने भी बस कति मेहनत करा जात है तो जान लियो कि उनहू लोग का मन लागत है, तनिक मनोरंजन कर लिया करत है, हमरे लोग का देखा चलावत है, मिल लिया करत है हमरे लोग से। तब और करिया, हमरे लोग सबसे बढ़िया पुण्य का काम करी था, इतना नेकी करा जात है, मनोरंजन करा जात है, हमरे लोग का जन्म जाना सार्थक होइगा नहीं। तब का जिज्जी, चलो बिहान नए जोश खरोश के साथ फिर आवा जाई। हाँ जिज्जी, अगले कहानी में।